जाना बुढ़ऊ? बोला पतोहू। अब फागुन आइ ग बा, अब एक महीना हम जवन है, यही तोहरे लगे खोल के बैठब। पैसा भेजे रहा बस। पैसा नाहीं का तू कौड़ी, पैसा कौनो भेजब? पैसा कौड़ी भेज न पाउब, चाहे फगुआ तू मनावा, चाहे जिन मनावा, ठीक बा? ठीक बा, रखा, भेजा चाहे जिन भेजा, वही अपने गाड़ी में डाल। जब से तू सैया गइला हरियाणा, घोटले घोटात नइखे हमरा से खाना। काहे चल गइला बहरवा बलमा जी, लाइन मारेला देवरवा बलमा जी। हरामजदनिया ही बहरे वाला रही बे, एकरे इतना ना समझ में आवत बा, होली के महीने चलत बा, कौनो अबे यही चाप लगाए के रंग चला जाएंगे। ये समझे में ना आवत बे एकरे जर से। तो बताई थे इनका। अरे पतोहिए, ए पतोहिए। का हो पतोहू, तोरे घर में जगह उगह ना रहा वाला रही होते, ये चाप को लड़ी हो, फैलाई के। भाई कौनो आई के लाइक खड़ा हो जाइए। का बाबू? पिचकरिया और का को? जानते ही हो, फगुआ महीने चलत बाटे। अच्छा, हम सोची कुछ और। का और? पिचकारी लेके खड़ा हुई और का लेके खड़ा हुई? पतोहू, का हमका ओलराई दे, तू जा घरे में ओलरा। ठीक बा? अरे बुढ़ऊ सोवा जिन, अब होली आइ के बाटइ, अब होली में बुढ़वा देवर लगिहैं। अब ये पतोहू कुल कहबू अब? का कहत है? अरे अब यही देवर सेवर बनाबू? यही तुहू लेटा, हुआ लेटा। अरे मेरी माई। जाना बुढ़ऊ? बोला पतोहू। अब फागुन आइ ग बा, अब एक महीना हम जवन है, यही तोहरे लगे खोल के बैठब। का रे पतोहिए, का खोल के बैठबे? अरे बाबू, मुड़वा कहत है और कुछ ना आए। अरे राम हो, हम तो सोचे कुछ और ही, हमार पतोहिए का आज खोल के बैठे। हम तो सोचे कुछ मजा मिले। तू और बुढ़ाई दाएं सोचत हवा। नाहीं पतोहू, गलत ना सोचत है। ए पतोहू। का बाबू? डरवाबू? का बाबू? अरे रंगनवा। अरे काहे ना डरवाई, फागुन आई बाटे तब अब तो तू देवर हमार लगबे करबा। हाँ। हाँ। अब चाहे जितना डारा तू। का रे पतोहिए? रंगनवा और का? रंगनवा पहिले का कर, हम बड़ा ही सोचे आई। तू बहुत सोचत हवा। तब बाबू खोली? का खोलबू हो? अरे रंगनवा के पैकेटिया खोली। अच्छा हाँ, खोला, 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 खोला। ए बाबू, केस भौजी के लगा चपक के बैठे है? अरे राजू, चपक के ना बैठी, कहाँ और बैठी होली में? अरे ना जानत हवा, होली आई है, बुढ़वा देवर लागत हवन होली में। अरे भौजी, तू पगलाई गई हो। बाबू कबो देवर लागत है? हाँ, बाबू, पहले तू एरी आओ तो, इनसे बतला आवा तो। सरऊ, तू ही मेरी बैठे, आवा। अरे बाबू, तू एका ना सोचबा, पहले जवानी उड़ावे लगबा। अरे भौजी, तू पगलाई गई हो। बाबू कबो देवर लागत है, केहू कहे बा? सुनो कतौ। काहे ना, फगुआ भर बुढ़वा देवरे लागे। अच्छा भौजी, ये तार देवर लगिहैं, हम तार लड़के लागब? हाँ? नहीं, तू तब, देवरे तब, लगबा, तब कैसे देवर होइ गए? अरे होली में चलत है, होली में सब बुढ़वा जवन है देवर लागत है। अरे भौजी, कैसे चलत है? कतौ देखे हो चलत है कतौ? अरे बेलौंडे, साले तई का जनी कहाँ चला आए, तई हमका और हमरे पतोहिए के मारा खोट डाल दिए। सेटिंग करते रहे सारे, होली निचकाई गिर रही है, होली रावे की हमहू का अपन जुगाड़ बनाई ले, पतोहियो सेट हो रही है, लेकिन तू साले आज बीच में बाबू, तू का चाहता, पहले ये बता दे बस। का चाहत है, बस ये चाहत रहे पतोह से रच के होली में मजा ले ले बस, और का चाहत? बाबू, तू का चाहता, भैया रड़ुए मर जाए? अरे राजू, काहे के रड़ुए मर जाई हैं? तब बाबू? हम एका ना चाहत है कि रड़ुए मर जाए, लेकिन बस होली में रच के उसे एक महीने के बात बाटे, रच के मन हर बार गड़बड़ा जात है, और का, कोनो बात ना है। अरे बाबू, इतना दिन तो मन ना गड़बड़ाए, हाँ? होली यहाँ जनता यहाँ बचवा। का बुढ़ऊ? का हो? तो जुगाड़ उगाड़ होए? होली आवत बा? बैठे, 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 बैठे। हाँ, बैठे रही। गजोधरवा आई है, उ साला पीछे टांग लड़ाई चला गया, दोनों पतोहू और हम बतियात रहे हैं। अब ए आई है निपोरे से, लगभग बीच में सालन मूड खराब कर दिया। अरे बुढ़ऊ, का सोचत है? का सोचत है, कुछ ना सोचत है यार। हाँ, होलियो के बिना व्यवस्था उवस्था कुछ करता तब? वही बिना हमारे तो लगे, तू कुछ जुगाड़ करबा तब ना। अब की सरकार फिर रोक लगाई दिए बा, दारू शराब बंद रहे। अब की कौनो जुगाड़ लग न पाए। जुगाड़ लागे दादा, जानता है? अच्छा। जुगाड़ लागे। हाँ। लेकिन दुगना पैसा लागे। जानता? हम बाटी, टेंशन नहीं ला, हम जुगाड़ लगाउब। खाली तू पैसे के जुगाड़ कर रहा बस। अच्छा बच्चा, अच्छा। हाँ, दारू हम तोके पियाउब। खाली तू पैसे दे बस। ठीक, कौनो बात ना बच्चा, तब तो ठीक ही बे। हाँ। चला। जुगाड़ हम लगाउब, टेंशन नहीं ला, हम बाटी जब तक ना, तब तक तोके दारू बिन न मारे दे। ठीक बा, जुगाड़ लगाए रहा, पैसा देबे हम। हाँ। चलते जाता होली मिलबे ना। चला ठीक बा, तब आ जा। पतोहिए कहते ही रही है, होली में बुढ़वन देवर लागत है। मतलब हमहू का है, बाबू देवर लगबे करबा, तो हम काहे न सारे के जींस पैंट और शर्ट पहन ले, हो जाए लवंडा। लवंडा हो जाए, पतोहिए के संगे होली खेली। सही कहा तरे पतोहिए। अब लवंडा बनबे, ओकरे संगे होली खेलब, ओकर देवर बनबे। हेलो। का हो? फोनवा ना उठाए पावत हो? अरे, यहीं रखे रहे, बतावा। हम ही कहत रहे, अबकी होलिये में आवे के परे। का करे अइबा? हम सोची होलिये निचकान बाटे, आई जाई। ना आवे के बा? अरे, बुढ़ऊ बाटे ना और देवरू बाटे, तू का करे अइबा? हैं। चला ठीक बा। ठीक बा, तू घरे मजा मारा, हम यही मजा मारा। कौनो बात नहीं। रहा जावे के ना है। ठीक बा ना, आओ ठीक। पैसा भेजे रहा बस। पैसा ना का तू कौड़ी, पैसा एको न भेजब। पैसा कौड़ी भेज न पाओ, चाहो फगुआ तू मनावा, चाहो जिन मनावा, ठीक बा? ठीक बा, रखा, भेजा चाहो जिन भेजा, वही अपने गाड़ी में डाल। का हो, तहरे ना आए? तोहरे आई गेन का? हाँ, हमरे आई गेन। हाँ, तो जा होली भर मजा ला। हमहिन मना कर दिए, ना आए। काहे ना आए? का करी, इहे बाटेन तब दू दू जने। कौन जरूरत होनी? के बा तहरे? अरे देवरा बा, बुढ़वा बा, और के बा? बुढ़ऊ से होली खेलबू? काहे ना, बुढ़वा का बेकार का? बुढ़वा से होली खेल जाई, देवरा बा ओसे होली खेल जाई। अच्छा। तहरे मजा बा तब खेला। काहे तहार मजा ना आवे का? तोहार तो भतार आयल है। हमरे तो बुढ़वा और देवरे हवन। जा तो फगुआ के मजा ला, जौन मजा भतारे में बा, तौन मजा देवरे और बुढ़वा में थोड़ी बा। जा मजा ला फगुआ। तहरे ना मजा बा, तहरे तो दू दू जनी हैं, बुढ़वो हैं, देवरो हैं। अरे उहै बात तू करत हो, कहत ही ना कि जौन मजा भतारे में बा, तौन मजा बुढ़वा और देवरवा में थोड़ी बा। जा अपने बुढ़ऊ देवरू से मजा ल्या, हम चलत हई अब। चला। अरे फाल चल पूछे। भतारा भी तब यारिन हमरे जवन है जरावे, बतावे यारिन हम्मे। गौवा के मेहरारू रद्दिए होनी। अब लवंडा लागत ही। अब पतोहिया से होली खेलब। पतोहिया सोचे कि बस बुढ़ऊ हमार लवंडा के न्याय होई गइल। चल तई होली खेलबई करब। का जे। ई कवन लवंडा मार रही ठत कहीं आओ। देवरवा, हे देवरवा। हाँ भौजी। हई कवन लवंडा है? देख, मार रही ठत कहीं आवत है। के आए भौजी, के आए, रुका देखत है। अरे, अरे बाबू, ई कौन होलिया बनाया तू? अरे राजू, होलिया चेंज करे, फगुआ खेले के मारी। अरे बाबू, कुर्तवा पहने होते तब जनता, ई हीरो का बनैया गा। अरे राऊ, होली में लवंडा न बनब, पतोहिए से कैसे खेलब होली? अरे बाबू, तू थकिया गया है एकदम। का ई दशा कवन कइले है यार? ससुर मारा बे, छटिया गया भाई, छटिया गई। जींस पहन लेन साल छटिया गई, बताओ ता। अरे बाबू, और को पहने बा ऐसे? ए भौजी, वो बाबू वहाँ जींस पैंट पहन के लवंडा बना है। मारब ससुर बे, तोहार मुंह ना हो जाए बे। सही कहत है। का सही कहत है? तू ई जींस शर्ट काहे पहन लेल हवा तू? लवंडा काहे बनल? पतोह तोहन त कहत रहू है, फागुन में बुढ़वा देवर लागे, हम कहे रच की गए बाजार से कपड़ा वपड़ा खरीद पहिन ली नहीं। बाबू, तू बौखलाइ के बाटा का? उ तो कहावत है, जवन है, सब कहा है ने कि होली में जवन है, बुढ़वा देवर लागत है। उहे हमहू कहे, तू सही सही लवंडा बन गया, देवर बनत हवा। बेकार। दे छिनियारी, हम तो कही का ना, हमका पतोहिए लवंडा समझ, मतलब सोचत रही होए कि लवंडा बन जाई, ज्यादा मोहे हमें, ज्यादा खेले हमसे। का बताई, इतना पैसे खर्चा कई दिन, पैंट शर्ट लाई लीन है। चला, कौनो बात नाहीं है, आज होली है, खेल लेता ही, ओकरे बाद निकाल के धई देबे छिनारी।